कहो दखिनहा भौजी, त खिचड़िया तो पार होइ गे बहिनी, तोहरे पतोहिया हियाँ से तिउर तिउहारी ना आए, ना घुघुरी, ना खिचड़ी, ना कुछ, ना कुछ। और दान दहेज तो बहिनी बहुत आए रहा। या बहिनी, वनहु सब बड़ी होशियार रहत गए सब। जानो कहे सोचे होइए पगला से बियाह गौन तो केउ करे ना, तो लावा दान दहेज करिए रे, दे दे एक दाम। देह के बाद छुट्टी पाई जाब, जैसे मन कहे वैसे आपन निभावे करिहे सब। अरे तो दखिनहा भौजी, तुहू तो बड़की भौजी कहे में आई गऊ है, और जनबे करत हू, बड़कई भौजी जो पैसा के नाव सुन लेइहैं दान दहेज के, तो उनके आँख उल्टी जात है। पतोह थोड़ो देखे जाती है, तो दान दहेज देखे जाती है, ओके घर दुआर के कितना दे लेउ। खूब ढेर ढेर के धान दहेज मिले, वहीं बियाह गौन कइ लेथी। और चाहे पतोह लूल हुए, चाहे लंगड़ हुए, चाहे कानी हुए, चाहे खोतर हुए, सब चलाई लेथी। बहिनी, हम दान दहेज देख के बियाह गौन नाय किहन है। जानू, अब्बे अपने से उनके लड़के बच्चा के पागल धूगल निकल जइहैं, करिया खोतर, तो का उनके बियाह गौन न कई जाए? कि लड़कन बच्चन के बियाह है न हुए, आ तंची बिटिया करिया हो जाए तो ओके बियाह न करब बहिनी? करे तो परबे करे कैसो नाय कैसो। थन के लालच में आए के बहिनी अपने बेटवा के बियाह नाय किहन है, करिया समझो। बहिनी सहुरवा के नीक बाटे हो। तोहरे सोन के ना सोचित तो हमार बियाह गौन भय रहा, तोहार भैया का करत रहे हैं, वह खेत गोड़त रहे, गोबर फेंकत रहे हैं, तो तोरे घरे हम टिहटित रहित, लेकिन नाही, तो आपन समझ के निबाह लायन। वैसे भौजी हमार भैया भले से नाय कमात रहे, लेकिन तुहका ई पता रहा कि हमरे घरे तहार बसल तो गुजर बसर न होत तहार। यही के नाते तू कहूँ ना आई गऊ और तू रुकती ना हमरे घरे मा, जानू। और रुपया के लालच तो तुहका हइये बा। भले तुहका दखिनहा भौजी एको रुपया पैसा ना दिए हुए, यही ताई तोरे रिसी लाग हुए। ए बहिनी, है ढेर का दान दहेज, हमरे से उनका एको चवन्नी हाथ अपन आए धरी कहियो। बहिनी दू दू बेटवा के बियाह कैली, ना एको रुपया बर विदाई, ना साड़ी, ना लुगा, ना कुछ, ना कुछ। जानू, बहिनी हमरे बेटवा के बियाह में चार पाँच ठो धोती पाए रही बड़की जीजी, और रुपया पैसा कोनो गिनतिये ना कितना पाए रही है। नहीं और का लेवैया रही है, और का चाही? ई बतिया तो एकदम सही कहा था दखिनाही भौजी, लेकिन बड़की जीजी के बेटवा के बियाहवा भा है, पतोहिया आ है, तो हम तुहका कहाँ से धोती लुगा और दान दहेज मिलते? वैसे वही अपने अपने पसंद के बियाह कइके आ हैं। हम तो वैसे रह गए होइए ठन ठन गोपाल बन के। अच्छा बड़की माई लोग है, तोरा सबका भिन्नही भिन्नही और कौनो टार नाय ना, आय बैठी हो हियाँ झगड़ा करावे। ए मोटकी पतोहिया, सबका दादा कचालू चाह खाए पी ले और अपन चले अपन अपन टहर देखत जाए। हियाँ बैठ के पंचायत करे कौनो जरूरत नाय ने। बैठे बैठे सब जनी पंच पंच करत जात ही, दोनों जनी माई लोग है हमार। केकरे के बियाहे में काव मिला, केकरे गौने में काव मिला। केकरे जौन रहा तौन मनई अपन दिहिस लिहिस जौन जुरा आटा। अब का ओकरे ताई बलवा करत ही उ सब जनी। ए बूढ़ा, तुहू तो बहुत बेकार लागत बाटे। अरे बोलते ना, हमरे सबका नाई मिला कुछ, तबे तोहरे मिर्चा लागत बा बतकहिया सुन के। हाँ? कुछ मिला नाई तो हमरे सब कहब नाई। ए दखिनाही, तू ज्यादा नाई बोल डारती हऊ। दू दू ठो धोती और हजार हजार ठो रुपया दे रहे हैं अपने दोनों बेटवन के बियाहे में तोहरे सबका। भुलाई गऊ लेहे के बाद तोहरे सब जनी। ए बड़की जिज्जी, जवन मेर धोती देहे रहू ना, कि ओकर नौनो कहानी नाई पूछत रही है, न उ पहिले ओढ़े लायक रहा है और न कथरी गोंदरी बनावे लायक, उ पछना बनाए उठा पछना। हाँ? वाले हमरे बेटवा सब जनी कहे लायक हैं। अक्की पगले के पतोह का पाई गई हैं, आसमाने पर उड़ती हैं सब जनी। हाँ, एकदम पाई गऊ दान दहेज भर के। अब दोबारा कुछ आँखी ना देखबू तोहरे सब ही। अरे बेटवा भले अपने पसंद पसंद के बियाह गौन कई के आ हैं, लेकिन हर तीज त्योहारी के देखा, जौने आए तौने सामान भर भर के आवत है महन्ना। और तोहरे समधी आए तो ठिले हैं, क्यों ना आए खिचड़ी घुघरी के नाव पे? जानू, अपन पगलेट बिटिया तोहरे गटई में बांध दिए। चल अब लेके घूमा पूरी जिंदगी। राम राम जपा। बड़कई जीजी तो बहुत गलत बोलत हो। का दखिना बहिनी पसंद करे रही अपने बेटउआ ताई पतोहिया? तुहिन तो पसंदो किहे रहू है। रहू चंडोला चढ़ के पसंद करे। सब रुपया पैसा धन दौलत के नाव लेहे, तैसे तू मार फूल के घुघरी होई गऊ। तुरंते हम यहाँ हामी मार लिहू कि हाँ हम बियाह करबे। बड़ी बड़कवा रहू, एक नाते दखिनाई कुछ कह ना पाई तुका। वही आज करनी फल तू भोगत ही हो। बियाह गौन कराए के अपन किनारे होई लिहू। भोग दखिनाही पूरी जिंदगी। तू यही में ताना मेहना मरबू हमका बड़कई जिज्जी, आय? तोहरे न कहे में आई कि हमार बेटवा बियाह गौन आपन किहिस है। न पागल धूगल देखिस, न लूल लंगड़ देखिस, न करिया कब्बर देखिस, जौन कहू तौन हम आई लिहिस। बड़कवा जान के। और बड़ी महतारी में अनभव थोड़ो चली है। और हमें कभी नाई जाने हैं तोरे मन में इतनी बड़ी घाटी बा। देखा, वो हमार बेटवा एकदम वो बियाह के आए रहा, तब से चला गया कमाए दिल्ली। और कहा था, "अम्मा हो, हमें आउब ना, जब तक पगलेटा रहिए घरे यहाँ पे।" बतावा ले, इनकी जाति हमार बेटवा घर छोड़ दी, और यही मेरे बोलती हैं। अब आवे चाहे जिन आवे, हमें उनके कौनो जरूरत नाई ना। मान के दान दहेज हमारे बाप दिहिस, और दूसरे के यहाँ बियाह के होते, तो एक तरीन न पौती, एक तरीन आँखी देखे खातिर। आई पूत सब जने चोरवाए चोरवाए कुल धई लेत गए। अब का करे यहाँ दिल्ली से? कहूँ नहीं मरी है उनके बिना। हाँ? से आ है, तब से टहल करत करत हमार जीव निकलत बा। इतना जाड़ा पाला होत बा, तब हम पूरा घर के टहल करी थे। इतना इतना मनई तो हम बने के तोरे ना पेलाए पाऊ। अब भाई अलगे चूल्हा कई गया अपन, तो देखत हम तार नाई सेवा सुभित करी थे। तेल बुकवा लगाई दिया बे, खाना पीना बने के तुका टेम टेम से दिया बे। तू सोचा खैया परिवार तोरे हम बने बने खवाई तो हमरे बस के नाई बा। अरे बहिनी, इतनी उम्र हमार बीत गया, कहियो अलगी बिलगा हमरे सब नाव सांस नाई लेहन है। और तहार बूढ़ा के सेवा करे बा, तुमका तो लइया अपन अलगे सेवा करा, बैठाए के जितना कह पावा, घिउ दूध पियावा। ना अलगी बिलगा करे के कहाँ से आई है? तो सबके रह दियो तू करे का, अपने बूढ़े बुढ़ऊ कइ लिया, उहे बहुत भारी बात बा। काल के आई छछुन्नर, आहा अलगे बिलगा करावे, जाए अपने बूढ़ा बुढ़ऊ करा। ना कि 100 100 पीस के पियाए पावा, पियावा संझा सुबेरे। तो कहियो सांसा ढकाए ना लेन कि हमरे सबके सेवा सुविध करा। आज तक बारे में ठीक कंघी ना लगाए है हमरे सबके। देखा था रे, अपने में सब जनी भिड़ जाती हैं एक दूसरे से। देख कितना मजा आवत बा। ये सब जनी हमरे सबका देख देख के बरत रहत ही हम ये सब। हाँ? अरे, अब इनके सब में तंची अगर लूकी लगाए देना तो आपस में कट मर जइहें सब जनी, महाभारत छेड़ जइहें। देख रा, हरदम हमरे ऊपर इल्जाम न लगावा कर, हम तोरे बेटवा के बियाह कराएन है। तू गए रहू, और तोहार बूढ़ा बुढ़ऊ गए रहे, और तोहार बेटवा गए रहा है। सबके दिनौनी ना छाए रही, आँख दीदा ना फूट के बही रहा तोरे सबके ना। अरे बहिनी, हम तो कबो झूठो ना कहित कि दुलहिन हमका एक बूंद पानी दे दे। जब हम कबो तुसे मांगब तब तू कहियो। देखत हऊ बहिनी, चाह बन के कचालू बन के रखा बा भिन्नही भिन्नही। ओका क्यों ना दइहे कि ला चाह पानी पी ले जा। भिन्नही भिन्नही हमरे घरे कचरबा ना धाथा कचरबा बहिनी। देखत हऊ बहिनी, कौने बात ये सब जनी महायुद्ध ठाने हैं, झगड़ा करती हैं अन्ना से, अन्ना से। नाय सब खाए पी के अपने अपने कार्य बूते जात जाए। देखत हऊ बहिनी, के केकरे बेटवा के बियाह में काव पाइस और के केकरे बेटवा के बियाह में काव नाय पाइस, के अपने बिटिया के बियाह में काव दिहिस और के नाय दिहिस, के के पतोह पगलेट हुए, के के पतोह करिया बा, के के पतोह छोट बा, के के पतोह नाटी बा, इहे कुल तो हमरे घर के बहिनी परपंच हुए। हाँ? बतावत जा बहिनी तोहरेन सबही कि भिनौखा भिनौखा ई कुल कौनो बात हुए, आय? अब बहिनी तंची जून बियर होए दे जातिउ, तब आपन जितना बतकही करे के मन कहत करतू सब जनी बैठ के पंचायत। हाँ बहिनी, जे सबका पंचायत ये करे के बताओ, के रोके आवत बा? अच्छा ये बड़की जिज्जी, हरियन ताका था। चला बहिनी, चहिया सराय जात बा, कचलुइया सराय जात बाटे, अब्बे खावे के जूनी होई जाए। चला पहिले आपन सब नाश्ता पानी कइ लिया जा, वही लागे आपन जौन करे खोए करत जाओ। ई कुल बात छोड़त जा सब, चला पहिले नाश्ता पानी करत जा। आय बहिनी, नाश्ता पानी तो करबे करब, का खा पियब छोड़ दियबे? हमरे पेटवा ले तो बहिनी कुल बाटे, पेटवा आधार बा हमार। और दे रे दखिनाई, जल्दी से चहिया दे और कचलुइया दे कब ठीक प्लेट में कई के। देखत हियउ बहिनी, महायुद्ध कई कई के सब जनी खाए पिए जाती हैं। हमरे घर के रीति गजब बा। अब बहिनी का करी, बिना खाए तो हमार चलबे नाय करते। सबके बा बहिनी चल जात, मनई दू दू तीन तीन दिन तक उपवासे कई लियत है। हमरे बस का तो बहिनी नाय ना, हम तो एक जूनी न खाई बहिनी, तो फिर जान ला कि हमार लेवे देवे पड़ जात है। बहिनी हम कुल से रिसियाई जाइत है, लेकिन बहिनी खाबे से हम कब्बो नाय रिसियाए पाइत बहिनी, का करी। लेकिन एक बात हमार सुन ले जा दोनों देवरान जेठान मिल के कान खोल के, जानियो कि अब जब अपने बेटवा बिटिया के बियाह सब जनी करत जाऊ तो बड़की जिज्जी नाई जइहें केहू के देखे ताके, आपन अपने पसंदी पसंदा से सब जनी करत जाऊ। अब बहिनी हमरे ऊपर कौनो इल्जाम न धरत जाऊ कि बड़की जिज्जी देखी तो बड़की जिज्जी ताकी तो बड़की जिज्जी तय की तो बड़की जिज्जी फटाक की। मिले तो ना कुछ मिलावे तो बहिनी। हाँ बहिनी, लेने एक न देने दुई, ऊपर से इल्जाम अलगे से लागी जाते खोपड़ी पे। बहिनी, आज के बाद हम कुछ न बोले जा, और ना कुछ चाले जावे। आपन पसंद कर लिए जाऊ, और जोन मन कहे करत जाऊ आपन सब जनी। अब बड़की जिज्जी नाई जइहें अब केहू के गुहारी लागे। अब बहिनी, कौनो बातचीत हुए, तो सब जनी हमरे कपारे फोरत ही। जानियो, हमका ताना बोली सुनावत जात ही। अब बहिनी, हमरे बस का इतना ताना बोली सुनब अब नाई बा, हमरे बर्दाश्त नाई होते अब। हाँ? उ तो हमरे से वही करबे करब बड़की जिज्जी, आ दान दहेज मिले चाहे न मिले, पतोह हमन के चाही, हमें दान दहेज से नाई ले दे के बाटे। जानू, हमरे ओके कल्लू के बप्पा इतना कमात धमात है, कौन जरूरत बा हमका केहू दान दहेज ले का? और केहू के लई लेबे तो हमरे कई दिन चले बहिनी, हैं? बहिनी ऐसन पतोह चाही, जो आवे बहिनी हमार घर दुआर संभारे, सेवा सुभूत करे, और बुढ़ापे में बहिनी दुई कवर हमरे दुई परानी के बनाई के दिए, बस, और हमका कत्थो से मतलब नाई ना।